गोड़वा मुड़वा पिरात हमार। तई पतोहिया से कही माँ तेल वेल लगाई दे, तई नीक होई जाए। पतोहिया, पतोहिया रे! का जानी कहाँ का करत घुसरी बहिन, सुनतइ नहीं ना। हाय मोरी माई रे, कहाँ का जाई, कैसे का जाई? हाय मोरी माई रे, हाय राम हो, हाय राम हो, हाय राम हो, माँ पेटवा, पेटवा ऐंठत माँ पिरात, अरे राम हो, जैसे जैसे करेजा म पाला परिगा पाला, हाय राम हो। हाय राम हो, अम्मा अब ना बचब, अब ना बचब अम्मा, अब ना बचब सासू अम्मा, सासू अम्मा हो, अब ना बचब, बचाई ली, हाय राम हो। का होइगा हमारी पतोहिया का, बता सुबेरे सुबेरे नीक ना की रही, का होइगा रे, का होइगा तोही का? अरे भैया छटकौना, हे छटकौना दे तो भौजी के का होइगा? का भवा अम्मा, काहे बलावत ही? अरे बच्चा दे, दे, दे तो भौजी के जा अस्पताल, अस्पताल लई जा तो भैया तो है नहीं, का जानी का पेट काहे ऐंठत है, देख, देखू। भौजी, ए भौजी, ए भौजी, तुम टेंशन ना लियो, भैया बम्बई में है तो का भवा? चलो हम तुमका दवाई करा लाई चलत ही। चलो, चलो हमारे साथे अस्पताल। का भवा दादा, हमारे छोटकी के का भवा? का भवा रे छोटकी? अरे पूछो ना जिज्जी, का भवा, हमार पेट हमारी ऐसे फाटत है, सैटत जैसे लागत, अब हम बचबै ना। हाय राम, हाय भगवान, हमका लई चलो अस्पताल। भैया टेंशन ना लिया, चला, चला हमारे साथे बाइक में बैठा, चला, चला अस्पताल, चला जरा। जा पतोहिया, जा, देर न लगा, जा, जा जल्दी जा, अस्पताल जा, चेक कराई जाए। का भा छोटकी, नहीं चला जाता है तो ला पकड़ लई, पकड़ लई देवर हो, देवर राजा, लइके जा बाइक में बैठा के लइके जा मैं छोटकी का। अरे चला हम पकड़े ले तो भौजी बैठा ले बाइक में, टेंशन ना लियो, चला। कह रही अम्मा का भवा होई छोटकी के, इतने तेज पेट काहे ऐंठे लाग? अब नानी यह पूछे खातिर खड़ी भई। अरे छोटकी गए दवाई करावे, कम से कम जाओ घर का चौका बर्तन चूल्हा कर लियो जाए, हैं? जाओ आलू आलू खुआ दे कपारियां, जाओ खुआ दो जाए, कि ई पूछे कहीं अस्पताल जाए, चेक करावे, रपट आवे तो पता चले का भवा। अरे अम्मा जाइत है, अच्छा जाइत है। अरे हम माँ छोटकी के देखेन तो घबराई गएन, भीतरे दाल दरी तरह है ना। आई जब आई छोटकी अपन रपट अपट लइके तो पता चली, जाओ काम धंधा कई डारल जाए। का जानी कहाँ रहि गए, 1 घंटा होइ गए ती फोन लगा के पूछी तौ। अरे अम्मा फोन लगाए तई पूछो कहाँ मंझली के लइके रहि गवा, अस्पताल में रपट अपट निकरी कि नहीं निकरी, का भवा? अरे तोहिन फोन लगा के पूछ ले रे बड़की, पूछो। Hello, hello. हाँ बड़कई भौजी बोलो। अरे भैया दियावर, अरे का भवा मंझली का हमारी? अरे भौजी पूछा ना का नहीं भवा। अरे इनके पथरी है पथरी, अम्मा से कह दिया जल्दी से रुपया पैसन का इंतजाम करें, भैया का फोन करके बताई दिया बैंक अकाउंट में पैसा लगावें। हाँ, 1.5 लाख रुपया लगिहा ऑपरेशन में, आजे का आजे करे के परी, नहीं तो जौन है डॉक्टर कहीं बचे के हालत नहीं ना। हे भगवान, ई का कहत हरी? अच्छा फोन रखा, हम जल्दी से, जल्दी से इंतजाम करवाई अम्मा से कही के, फिर सब जने आवा जाए। अरे भौजी, सब जने आवे केहू का जरूरत नहीं है, डॉक्टर ऑपरेशन कर रहे हैं, फटाफट पैसन का इंतजाम करो। अरे अम्मा, छोटकी के पथरी होई गया, ऑपरेशन बड़ा भारी का। हाँ? का कहे, मंझली का ऑपरेशन है? हाँ रे अम्मा, मंझली का ऑपरेशन है, 1.5 लाख रुपया लागी, डॉक्टर हुआं ऑपरेशन कराई जाए रहे, कहिन कि बम्बई से भैया से कह दिया पैसा बैंक अकाउंट में भेजवा फटाफट, छोटकौना लइके ऑपरेशन करवाई रहा। अच्छा, चल, चल, फोन कर, फोन लगा, फोन लगा जल्दी से। हाँ, पैसन के व्यवस्था तो करइन के परी फिरी। कही तरह नानी से चावल आवल बिन के डारा करो, नहीं नौधा है, शादी बियाह भा नानी, ऐसन आथर पाथर खाइ लीन, वहाँ जामी गवा सब पत्थर। अरे अम्मा, गुस्सा से कौनो फायदा नहीं, मंझली करावे तो परबे करी। आखिर अब हमरे घर आई है, ससुरारी आई है, हैं? अब हमरे घर की है, अब केउ थोरे करवाई? करो जल्दी से फोन करो, मंझलो कह दे पैसा भेजवावे। 8 घंटे होइ गए, अब तय होई ऑपरेशन, ऑपरेशन करवाए के पैसा तो भेजाई दी ना जल्दी से, सीधा डॉक्टर के पास लगाई दी से मंझलौना। रुक जा भौजी, रुक जा, संभाल के चल, संभाल के। हाय राम हो, टाँका पिरात ही मारी, हाय राम हो। बिना मतलब का भुगती हूँ मंझिला, कही त रहन कि चौरन में कांकर पाथर बिन के बिनोर के डारा करब, लेकिन ऐसन उल्टा सीधा झोंकी देतू रही। चला अच्छा, जा बड़की बिस्तर इस्तर लगाई दे, बिछाई दे के पहुड़ावे के परी। ले आ तो दी यही खटिया पर पहुड़ाए। अम्मा, एक बात और सुन लिया, डॉक्टर का कहिन? का कहिन बेटौना डॉक्टर? सब ठीक ठाक ऑपरेशन निपटि गवा ना? अरे 1.5 लाख रुपया भरे नैसन थोड़े होइगा। हाँ भैया देवरऊ, बताओ, खाए पिए का का बताइन है? उठी बैठी तो पइहे ना, कुल्ला मंजन वंजन सब करावे के परी का? भौजी ना ये उठी पइहे ना बैठी पइहे, छिदाई छिदाई सब काम करावे के परी अब 1 महीना तक का। इनका खाली दाल रोटी खाए के बताए है ना, सब्जी वब्जी कुछ ना दिया, मसाला वसाला तेल वेल के चीज है। अरे अम्मा, कुल काई काई कर लिया बे? चार चार ठे यहाँ रहो गरु पाले हन, आलू खने के खुआ दे के परे हैं बे, 1 बीघा लगाया हुआ। का का कर लिया बे, हमरे बस का नहीं ना। कहो घर का करी, कहो बाहर का, कहो मंझली कहीं, अब तो बहुत बहुत देख रेख के जरूरत है अम्मा री। कहो का मंगाई लेती। कहीं का मंगाई लई, कुछ समझे में नहीं आवत हरी। तोरे नंदा एक्कौ नहीं कि नंदन का मंगाई लई। अरे तो अम्मा टेंशन काहे लेतू है? मंझले भौजी के बहिन तब है, उनका मंगाई लियो ना। अरे हाँ भैया, देवरवा सही कहे, काहे कि काम बहुत जोर बढ़ि जाए बा। अलुओ खने खोदे के परे बिगहन भा, मंझली को उठाई बैठाई, बरस मंजन दतून कुल्ला सबई करावे के, नहवावे धोआवे, कपड़ा बदलावे के, टट्टी पेशाब, एक जना के तो हमेशा रहे के परी। हम तो इहाँ ग्वाबर कंडा में इहाँ जुटी रही त, अम्मा से कुछ सपरत नहीं, इनके गठिया बाई धरे है, ई कहाँ उठाए बैठाए पइहैं? जा तई इनकी बहिनी कहाँ नी लाव जाए। अरे वाह, हम तो यह चाहते हैं कि साली साहिबा आई जाए। तो नहीं अम्मा, ठीक है, नहीं कहे ना। पतोहिया समझ में तो हमरे यह आवत कि केहू न केहू रहे के चाहिए, हमसे कहाँ सपरत पतोहिया। अब गठिया बाई धरे इनका उठाई बैठाऊ तो न पउबे, हम कुछ कइ पउबे। बहिनी आई तो कम से कम एका उठाई बैठाई कुछ करी तो बाहर बाहर का हार बाहर का करा करा धंधा, चौका बासन संभाल लई, घर का रोटी दाना, यहू का संभारी लई, जा ले आ जाए के बहिनी का। लाया भैया देवराऊ, हमारे बहिन का लाया, पीपर वीपर होई गे इम्तिहान, कहत रही दीदी इम्तिहान होई गे, अब वह रोज बात करे रहन तो। लाया, समस्या सुनी त अम्मा हमा पठाई दई, कह दिया कपड़ा लत्ता दू चार जोड़ी रख लिया है। अरे भौजी, तुम टेंशन ना लियो, आज जाई त राती भर हुआं रुकबा, सबेरवा लेके चले अउबे। हाँ, जा भैया, जा, जा लाया, जा हाली से आने ला जा, नहीं परेशानी होई जाई। ए, चला हियाँ काहे रुकी गई साली साहिबा, चला भीतरे, तुम्हार दीदी हुआं तुम्हार इंतजार करत है। देखी त रहन कि 5 साल बाद आन अपनी दीदी के घर आए। जही जीजा रहे त आन के लइगे रहे, जीजा जब से बम्बई चले गए, जब से कहू अउबे नहीं भा कि कहू साली साहिबा के खोज खबर कइ लिए। ऐसे के बात बताई साली साहिबा, भैया होती त भैया जाती आने, ई खातिर भैया बम्बई में बैठी त हमहिन गए आने, ई तो फायदा मिलग रास्ता बारे में बतलात आन। वैसे साली साहिबा बड़ी सुंदरी मुंदरी लगत हो तुम हमका। हाँ, जही नान्हे मइहाँ छोटी छोटी रही, हमहू छोटी रहे, अब तो तुमहू बड़ी होइ गए, हमहू जोड़ी मिलत है। अरे भक्तू जीजा, का मजाक करत है? अरे का मजाक है यार, साली आधी घरवाली होती हैं। हाँ, हमरे भैया के साली मने हमारी साली। आइ गए भैया लइके आनी के? हाँ अम्मा, देखा मंझले भौजी के बहिनी का आने लाया ना। नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया, बनी रहो, नीकी रहो। अम्मा ठीक ठाक है? अम्मा ठीक ठाक है, चलो दीदी से मिलाओ हाली से। हाँ बच्चा, भले चली आई, तुम्हारी दीदी का ऑपरेशन भवा, 1 महीना तो लगबे करी कम से कम। बेगम कपड़ा बड़ा भर लायू? हाँ, हाँ, जैसन जीजा बताइन छुटके, जैसन कपड़ा लत्ता भरेन, हम लई लत्ता लीन, हम कहेन चलो इससे बढ़िया मौका का दीदी खिया रहे का। दीदी खिया रहे का मने या मनाते रही का? लागत है जैसे एके राव रंग बदल गए, नान्हेन त सीधी साधी रही। देख लिया, दो चार दिन राव रंग चाल चलन ठीक ना होई त भेजाई दिया अब। हाँ, नहीं त बदनामी थोड़े करावे हमका। अरे का भवा अम्मा, चली अंदर? हाँ चला बच्चा, तुम्हारे वनौले है, भीतरे से बनाती हैं। चलो बच्चा, थोड़ा हाथ मदद करा चले अपनी जौन है, बड़की जौन है दीदी का, का का करें, मंझली दीदी तुम्हारी बीमार है। चलो अच्छा, हम बैग वैग लेके चली, आवत जाओ। अरे छुटके जीजा जात है, चलो जल्दी चली हाली से। हाँ? हे बिटिया, एक बात कही थे, आई है बिटिया, कायदे कानून से रह जायो। अरे अम्मा, तोहू जैसा बात कर तू, कायदे कानून से। हमार अम्मा सब चीज सिखाई पठाई के, भराई के, तब भेजी सी। ऐसे थोड़े हम बड़ी संस्कार वाली बिटिया है ने। वो तो बच्चा जानी न परत है। चला भीतरे फिर पानी वानी पिया चले। दीदी, का बा, कौनो परेशानी है? हाथ गोड़ में मालिश वालिश कर दई? नाही रे, काम धंधा जिज्जी के साथे कराओ, साथे मिले। हियाँ ती घाम लागत, हम कहन घमाई लई। आ सुना सीमा, सीमा के दरमा रहे, सीमा ना नांघे, ठीक है? हाँ, हमार बेइज्जती न करवाए, निकी तर से काम धंधा करे, हमार ससुरे में बेइज्जती न करवाए, ठीक है? आऊ सब बात समझती हो, बड़ी होई गई है, बरहा पढ़ी रही हो, अब समझावे के कौनो जरूरत नहीं है। अरे दीदी, कैसे बात कर तू, समझदार है ना, बरहा ऐसन पढ़ी गई बिना समझदार है के? ऐसे ना कहो, हम समझदार हैं, तुम्हारी इज्जत बेइज्जती सब ख्याल है हमरे। मंझली, ए मंझली, आराम है अब? हाँ जीजी, आराम है, आराम काहे ना रही, तुम सजनी सेवा पानी कर तू, आराम काहे ना रही। अच्छा सीमा बच्ची, हम जाई थी गोबर ओबर पाथी आई जाए, आलू आलू खोदवाए आई जाए, घर में काम चौका बासन अपन जो है संभाल लियो, खाना वाना बनाई लियो संझा का फिर। ए, ठीक बड़काई दीदी, हमरे रहते भाई तू काहे टेंशन लिए तू? जा बाहर बाहर का काम करो, घर का काम हम करिन लिया बे, जाओ। अरे ठीक है बच्ची, आई गई, बड़ी मदद मिली गई। चलो बच्ची, फिर आलू आलू खोदाए लाई जाए। चलो चली था दीदी, फिर काम वाम बासन वासन जो परे हुआ मांज दई जाए फिर। का अम्मा, काहे ऐसे निहारतू है? अरे बच्ची, देखित काल त तुम सूट सलवार पहिन के आई हो अपने घर से, अउ आज ई जींस पैंट टॉप ई सब का पहिन लिया, बनियान अंडी बंडी? अरे अम्मा, क्या कहतू है तुम? हाँ, बरहा पास है ना, अंडी बंडी तो हुआँ पहिनिन सकी था, हमारे गाँव में ये सब लड़कियाँ पहिनती हैं। अरे सासू अम्मा, रहाई दियो, आजकल पहिनती सब बिटिवा। हमार बहिन बचपने से पहिनत के आदत परी, सूट सलवार पहिनत, अंडी बंडी जींस पिंस सब पहिरत है। आजकल का फैशन है, का करी हो फिरी। जाइत हम बासन मांजे। देख मंझली, अपनी बहिन का समझाए के रख, हमका कुछ चाल चलन ठीक नहीं लागत है। यंडी बंडी पहिन के ना रहा है, हमार छोट लइका सयान वह है, वह कम नहीं ना रंगबाज, समझे कि नहीं? कहूँ गड़बड़ मामला ना हुए। हाँ, अपन इज्जत अपने हाथ है, अब समझाए बुझाए के रखो अपनी बहिन का यहाँ। महीना 15 दिन सेवा कर दिया, नहीं तो जाए। सयानी यहाँ होई गई है, हमका नीक नहीं लागत ई कुल अंडी बंडी। कह दिया सूट सलवार पहिर के रहे को तो रहे निकी ढंग से। अच्छा ठीक है अम्मा, परेशान ना हुआ तुम, ऐसा कुछ नहीं, हमार बहिन बहुत समझदार है, आ देवर भी समझदार, ऐसे थोड़े कुछ है। हाय राम, कतने बासन, कतने लत्ते कपड़ा धरे ही, अतना तो काम कुल अपने घर में नहीं करा। बहुत नौटंकी देखाइत रहन अम्मा से, आज वो आके दीदी खिया फंस गए ना। चला मंजौनी धोतौनी तो करे इनका परी, फिर आयन हता। ओ दीदी तेरा देवर दीवाना, ओ दीदी तेरा देवर दीवाना, हाय राम मुझ पे डाले दाना, हाय राम मुझ पे डाले दाना। हाय राम साली पे डाले दाना, ओ भाभी तेरी साली दीवानी, हाय राम गलती से है अनजानी। मैं बोली कि मचले, वो इमली ले आए, मैं इमली मंगाई, वो खरबूजा ले आए। अरे यार, गाना तो बहुत अच्छे से गाय ले तू साली साहिबा। बच्ची बिटिया सीमा, ए सीमा, ती एक लोटा पानी ले आऊ तू। लाइत है अम्मा, लाइत है। ए हियाँ जा, तुम्हारी अम्मा बुलाई रही, हटो भागो, नहीं देख लिया है तो बवाल खड़ा कर दिया है। अरे काहे तना डेरातू अम्मा, हुआँ भौजी लगे खटिया में बैठी हैं, लई जाए आराम से, ती बतलाई लियो। अरे लौतू कि नहीं बिटिया लौतू? का है अम्मा, किस घुरावत ही? अरे लाइत, हुआँ बासन धोइत रहन। जानी तो जत्ता बिटिया बासन धोतू रहे, हमका पट्टी ना पढ़ाओ। ये बुढ़िया नास गाड़ी हमरे पाछे परी रहा था, ये नहीं कि थोड़ी देर बतलाई दिए जीजा से। तुम जौन खेल खेल रही बिटिया, वही के हम एकदम चैंपियन खिलाड़ी रहे ना। अच्छा अम्मा, जाई था पानी लेके आई था। ले बिटिया के लोटिया पानी ठंडा ठंडा निखार के नलका से पानी पी लई, त जाई थी घास वास कटवाई ले बड़की के साथे, नहीं तो महीं चली जाओ फिर। का करिए हियाँ घर में घुसरे घुसरे। अच्छा ठीक है अम्मा। इका बाहर पठाई दई तो ठीक रहा, हियाँ घर में हमार लड़िकवा है, कम से कम बाहर बाहर का काम करी तो लड़िकवा का समनवे ना पड़ी। अच्छा ए जीजा, छोड़ो हमका, इतना बैठाए ना रखा हुआ, अम्मा मनात होई। हाँ, कहिस रहा घास लइके हल्दी लौटाओ, आ तुम हियाँ आई गए हो। वही खातिर तो अलग करवावा चाहत कि तुम हमारे पीछे ना लागो। आ हम हियाँ, हमका अलगे अलगे करा चाहिस, तुम हियाँ आई गए हो। अरे यार, साली साहिबा बतलाई लिए दियो, हमें तुमसे प्यार कितना ये तुम नहीं जानती, हमें तुमसे प्यार कितना ये तुम नहीं जानती, मगर जी नहीं सकती हमारे बिना। अरे वाह छुटके जीजा, गाना तो बहुत अच्छा गाय लिया था। हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा। सच में साली साहिबा, तुम्हरे बिना अब जीना नामुमकिन लागत। हे राम, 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 राम। जाहे का डर रहा, वह होई रहा, वह होई रहा। जाहे खातिर त हम अलगे अलगे करेन कि घर में ना रहे, कहूँ बाहर चली जाए। ई लिया हमार लड़िका बाहर चलावा, इका पिछुआवत। हे राम, राम, इका जल्दी शादी ब्याह करे परी, बहुत बिगड़ा जात ही तो। तुमका दोनों जन का हैजा भवानी माई पकड़ लिए, चलत कि नहीं चलत हियाँ से घरे? चलत घरे, तुमका दुई जन का बताई चले अच्छे से। कह रे सिमिया, उठत कि नहीं उठत? उठत कि यहाँ हंसिया उठा के मारी तोरिया। अरे अम्मा, उठी तो, उठी तो अम्मा हो। बहुत होइगा, इका सिमिया का भेजावे के परी एके घरे। बहुत से पानी एक महीना सोई गए। अब बेटौना का इका बियाह जल्दी से कराई दे, बहुत बिगड़ा जात ही। भौजी आओ, यही लिए जींस टॉप पहिन तू रही, यही लिए हमरे लड़िका का फंसावे खातिर। बताओ जवाब दिया तई। अरे मझली बड़की यहाँ तई। हे अम्मा, तो हाँ जोरी तो ग्वाड़न गिरी था, मैं दीदी से ना कहो कुछ, गलती होई गई, गलती होई गई। नहीं, नहीं, अब तो तुम्हारे घरे तुमका हम भेजाइन के रहब, अब हियाँ हमरे घर में रहे के जरूरत नहीं है। एक महीना होई गई, बहुत कर लिया अपनी दीदी का सेवा, ठीक है? अब दीदी तुम्हारी निकी नाकी होई गई, जा बच्ची अपने घर का, हियाँ रहे के कौनो जरूरत नहीं। का भवा अम्मा, कैसे गुहार लगाए? का भवा? देख रे मंझली, देख रे बड़की, अपनी बहिन के कलाकारी मंझली देख ली, एक महीना होई गई, तोहार सेवा सत्कार होई गए, तो चले फिरे लागे, ऑपरेशन ठीक होई गए तोहार शरीर। अब अपनी बहिन के बच्ची हाथ जोड़ी भेजाई दे अपने नैहरिया। अरे का होइगा अम्मा, बताई हताई। अरे अम्मा का होइगा सासू अम्मा, हमारी बहिनी से कौन गलती आखिर होइगा? कितना बढ़िया एक महीना सेवा कर रही, काम धंधा कर रही कुली। जौन तुमका दुइ जन का नहीं देखात, आँखी बंद है, उ हमका देखात है। हमसे पूछा, इका भेजाई दिया, कुछ पूछा जांचा के जरूरत ही नहीं। तुम्हार बहिनी ठीक नहीं ना, चाल चलन वही के। ए सासू अम्मा, ई का है? का तू काम निपट गवा तो चाल चलन ठीक नहीं, जल्दी काम रहा, जल्दी बैठाए रहियो। बच्ची तुम्हारी तई बोलाए रहन, तुम्हारी शरीर खातिर, अपनी तई नहीं बोलाए रहन। इका भेजाई दियो बच्ची, हम अपने बेटवा के बियाह तय करी थे, अपने बेटवा के बियाह करी। अबे काली झरखाइन बताई गई है, चार पहिया गाड़ी वाला एक रिश्ता आवा है, 4 लाख रुपया, चार पहिया का गाड़ी, और लड़की पढ़े लिखे, एमबीबीएस पास। कई रे छुटकौना बता, चार पहिया के तोहका गाड़ी चाही, चार चक्का, आ 4 लाख रुपया, बैठे बैठे खाइस, चार चक्का गाड़ी चलाइस। रिश्ता पसंद हुआ तो चला लड़की देखि आई चले। अरे अम्मा, तब का, चार पहिया गाड़ी का उदई अपने खातिर, चलो रिश्ता दिया के, लड़की पसंद हुए चाहे नहीं, हम कइ लिया, 4 लाख रुपया मिली है, आराम से बैठे बैठे खाब। अउ का सीमा वीमा के चक्कर में परे हन, इनके नैहरे वाले इतना गरीब गुरबा हैं। मान लिया बियाहे कही, प्यार तो जरूर हिसे है, लेकिन कुछ मिली तो ना दान दहेज, कम से कम चार चक्का गाड़ी तो मिल रही। चल बच्चा, तैयार होइ जा, पैंट बुसट उसट पहिन ले, आ चल तैयार होइ जा। पहिले एका सिमिया का छोड़िया ही के गाँव, और वही बाद ही चल तोहका लड़की देखाई। ए अम्मा, ए सुन लिया, ऐसी हम जाब ना कहूँ ई घर से, समझ गए? आ सबका जेल फंसाई देब। अरे ई का है कहत रे सिमिया? ई का है का कभी बतला थी? मने हमरे देवरवा का बियाह तय होई रहा, तोहका तो खुश होए के चाहिए, हमका खुश होए के चाहिए। अपने घर में यहाँ बियाह शादी पर रहे, नेवता खाओ, अउ का मतलब तुम रिश्तेदार आई, रिश्तेदार की तरह रहो। ए दीदी, तुम्हरे देवर से हम प्यार करी था, और उनहु हमसे प्यार करा थी। हाँ, कहूँ अंते बियाह ना होई तो हमरे साथे होई, नहीं तो बहुत बुरा होइ जाई। अरे ई का है का तू सीमा बच्ची प्यार करा थी? लेकिन सीमा, हम तो तुमसे कौनो प्यार व्यार नहीं करी था। हमका बियाह जहाँ करे के, जहाँ माँ महतारी बाप कहिहैं हुआँ करबै। अच्छा, तो प्यार के निशानी जौन लादे घूमी थे, इका का होई? प्यार नहीं करी था तब। अरे बाप, अरे बाप, सुन लिया मंझली बड़की, यह गुल खिलावत रही तो बहिन, सुन ली है। अरे बाप, अरे बाप, ए बिटिया, ए सीमा, जौन हुआ के रहा तौन होइगा, जौन गलती हमें बेटवा से भय, जौन गलती तुमसे भय, यही का ही ठे दाबी दियो, दफन कर दियो। और रहि गए तुम्हें निशानी के बात, यही का चलो अस्पताल, दवाई दरमत कराई दे बहिनी, हमें लड़का के पीछा छोड़ो। ऐसे कैसे तुम्हारे लड़का का पीछा छोड़ी दई? ऐसे कैसे कहू के जिंदगी बर्बाद करी, ऐसे कैसे पीछा छोड़ी दई? ए सीमा, जौन हुआ के रहा होइगा, का करिहा फिर, ई त चले करत है। अस्पताल जाओ, हमारी अम्मा के साथे सब सर सफाया करवायो, हमका बियाह करा दियो, तुम अपन बियाह करो अलग। दहिजरा का पुताऊ, लइ लिया हमसे तुम, लइ लिया हमसे तुम। हमार जिंदगी बर्बाद करे, पहिले तो कहे हम बियाह करबे, तुम्हरे बिना रहि न सकबे। हाँ, तुम्हरे बिना यहाँ रात दिन नींद नहीं आवे, चैन उड़ी गई, रात उड़ी गई, दिन उड़ी गई, तारिया उड़ी गई, सब कुछ लगायो। अब बतावत कि हम चार पहिया चक्का गाड़ी जहिके मिली वहिके बियाह करबे, तुमसे ना करबा, हमार जिंदगी बर्बाद करे, लइ लियो तुम अब हमसे। अरे बाप, अरे बाप, अम्मा बचा, बचा, ई डाइन से, अच्छा भवा बियाह नहीं भवा। दहिजरा को पुताऊ नासी कटाऊ, हैं? हमार जिंदगी बर्बाद करी हो तुम। बता हमसे बियाह करी हो कि ना करी हो, बता पहिले। अरे नहीं सीमा डार्लिंग, हमका छोड़ी दियो, हम तुमहिन से बियाह करबे डार्लिंग, तुमहिन से हाथ जोड़ी, हमका छोड़ी दियो। हाँ? उठो मेरे स्वीट राजा, उठ जा, उठ जा, छोड़ दिया। हमसे बियाह करिए तो कौनो समस्या नहीं फिर तो। हाँ?